बच गए, बच गए। नहीं तो आज ना हमरा खुन्नस होइ गए होत, जम के निबहुरा के लतिवाई दे, आज चलो उनके खनो। देखा, दुपहरिया भय नहीं खाए लेहन, एक थरिया निकल देहन, हाँ। खेते में जान है कि इतना घास लग गल बाटे कि का बताई, जोनरी लागत आटे, ये सब न होए। एनहू के कुछ अतई पतई नाय बाटे। ई ना कहत हन कि चली साथे साथे निराय लेई घास कुल। इतना घास होइ गया है ना, का बताई। अरे बाप रे, जिंदगी खराब होइ गल हमरो सरवा। अरे का तपस्या, कैसन खड़ी है एकदम? तो का करी, खड़ी न रही? अरे खेते में इतनी बड़ी बड़ी जोन्हरी हो गल ही ना, घास एकदम मार देत हो कि जोन्हरी बढ़ नहीं पावत हो, और तू खड़ी हो, के करी कुल? तोहार माई करी, और के करी? माई? हाँ। और तू का करे बदे आल हो? का करे बदे आल ही? बनावे खियावे बदे आल ला। बनावे खियावे? हाँ। तो एको दिन तो बनैबो खेबो ना कैलू अच्छे से गत से। ले, ना खैले रहला, सुबेरे एक थरिया चाप के गए रहे। सवेरे? एक थरिया? नाही। अरे राम रे राम, मतलब खियाए के तानो मारत है ते। ताना का मारत ला, जौन तू कहत हुआ कि का कर लेता तो वही पे बोल लिया। तो सही बात का करेली, बताओ, खेते में इतनी बड़ी बड़ी लग गल हो घास, वो के करी? बाऊ अइहाँ करे? के तोहार? नहीं, तोर बाऊ अइहाँ। हमार बाऊ का करे अइहाँ, वो तोहार काम करे? तो के करी तब? घरे में दिन भर देखत एकदम बैठल है घुसुर के। हाँ, घुसरल न रही। अच्छा, तई जल्दी से जो घास उस कई लिया, नहीं जब घाम हो जाई, बढ़ जाई समस्या। हाँ, तोहके तो दुपहरिया के घामे लौकत है, आ संझा होई तोह रात लौके लागी। सुबेरे जब कहा, तो कबा भाई भोरहार बाटई, तो घास कब उपरी? अरे का भोरहरिया में जाबी घास उपारत है? मतलब तू चाहत है कि हम जाई खेते में और वहीं कीड़ा बिस्सी डस ले निपुर जाई ना? तो तोर समस्या नाम हो तपस्या। नहीं, ऐसन बात ना हो, तई देख ले, देख ले, तई कुछ देखल कर, आरी बगले का होत हो, सब देखत ही उधर खेते में मार लपटल हो। दुनिया के देख के तोहरे बोली निकलत है, और आपन जब करे खोला तो है ना, तो तोहार वैसे फाटे लागत है। तोर बोली भाषा ना सुन के एकदम ब्रह्मांड हमारे एकदम चढ़ जाला। सुलुग जाला, ऐसन कहता कहा ना। वह लायक के हइया हुआ, सुलगइबा करत। अच्छा, तो देख ले, देख ले, तनी हम आए हैं उधर से घूम घाम के। देखे काम रहल है शमशेरवा के यहाँ, तो कमवा फाइनल हो गला, तो देखत ही दूसरी जगह। फिर तू वही शमशेरवा के यहाँ गईला है, तोके तो और कौनो मिलबे ना करता निबौरा ने, उहे एके मिलला। अच्छा, शमशेरवा कही, रामकेवला कही, जौने के नाम बताई, तो वही के नाम बताइबी कि उहे मिलला, तो मिली के हम्मे बताओ। अब जाई तोरे माई बाबू किहन। फिर हमरे माई बाबू के यहाँ गईला तू, हमरे माई बाबू के यहाँ जाबा ना, देखा ठीक ना खाए। अच्छा, जो त पहले घास उपार लिया जो खेते में। हाँ, अपने तो फट फट होई के बस बैठल रहा, हम चली नौकरानी बना लीला, घरों में करी, बाहरों जाई करी, जात हिला। हाँ, जा। भी जाबे ना, तो हम अपन यरवा बुला लेबे। कुछ कहली है का? नाही, कुछ ना कहली है। अच्छा, जो जल्दी से, तनी हम देखत ही कहीं और जाए हमें। ले, इनके जब आवई, ए बगल से आवई, ओ बगल जाए, हम त हइया इला नौकरानी, चलत हिला, यरवा बुलाई। कुछ लेबो ना कैली तसला उसला, जाए दा, कुछ न ले, बोझा बहन के लेके आई, पहले फोन लगाए के बुलाए लेही गाबड़ी के, तब वही आज जोन्हरी में गबड़ी आई। हेलो, अरे का हो करेजा? ले, अब कहाँ गबड़ावत है? अच्छा, हमरे गउँवा ओरी आवत है? ठीक कहत है, हमहू चलत हिला ना। कहाँ? जोन्हरी खेते में, आज निरावे चलत है। हम्मा तू निरइबा? आवा, आवा निबहारो, नहीं तो आवा, बतावत है तो, आवा। त आवत हुआ? ठीक बा, हम आवत है ना, तुहू आवा। हाँ, ठीक हो, आवा। देखा, अब फोन कब के लगाए रहे, हाँ? अबे त लौक ना, उ निबहरू से ना हम खिसियाई गए। अगर आ जइहें आज ना, आज निहुराई देब उनके। लागत आटे आज हमें पकड़वाई दे या खूबे घरे लतिवाई देही। अब तक आए ना। अच्छवा आवत हन। आवे, आवे, आज बताई लो उनके। का हो, का भल? का हो? का बोला? कहाँ रहला है? रहे उधरे घूमत रहे। हाँ, अपन बहिनी गबड़ियावत रहला ना? अरे तोहके गबड़ियाई की? अरे माई रे, अरे मारत काहे बाटा? तो कहा गड़बड़ियाई का? गबड़ियाई का? जब देखा तब हमेशा ये बगल बगल गबड़ियाते रहाला। कब के फोन कैले रहली है? अरे तो बिजी रहे उधरिया ने। हाँ, हमेशा जब देखा तब बिजी रहाला। चला चली। चला। खेतवा में। चला जोन्हरिया में। हाँ, एकदम। हाँ, चला। चला। के लौकत औकत त नाई बा ना? नहीं, नहीं, केउ ना लौकत ह। ये देखा बा जोन्हरी। अच्छा, ई तो बहुत छोटवार बा जोन्हरिया। कैसन छोटवार बा? अरे देखा भाई, बढ़ल हव नहीं। का चाहत है, बढ़ जाए जल्दी से का? हाँ। तू वहाँ जब देखा तब बड़ाई, बड़का निहारा ला, अब छोटको देख लेवा करा। चला। चल आवा। कहो। का हो? आए त है जोन्हरी में। हाँ। हाँ? अब भाई जोन्हरिया त नन्हवारई बा। तो चला, इतका वो मड़ई हो। हाँ? वही मड़ई में चलन जा। कहाँ, मड़ई में? हाँ। का करे मड़ई में जाबा? अरे चला चली तब बताई तब। चला अच्छा। चला हो, मच्छरदनियो लगावल हो। हाँ। हाँ। मच्छरदनिया में का करबा? आवा, जवन होए के रही होई, कांड होई। अच्छा। हाँ। इतका ये मच्छरदानी लगावल हो। तकिया उकिया कुल लगले हो। तकिया लागत का करबी दा? अरे चला आवा। अब हम मार देब ना, सही हो जाए। मार देबू? काहे के मार देबू? जोन्हरी इतना ननवार हो, जोन्हरी में नहीं गइलू है। यही से तो मड़ई में बोलाए, मच्छरदानी वच्छरदानी लगल हो कुल, खटिया बिछावल हो, लगदी बिछावल हो कुल। ए, कनी केकर बाटे फटाफट? अरे नहीं, हमरे हो। तोहार है? हाँ। कहो तू तो कलर वाला रजवाड़ा घरे खाए ते। अरे नाही, इधर रहो ने, पाही हो। अच्छा, पाही हो? पहिया पे। अच्छा। हाँ। अब हमार देखा, वो जोन्हरी खेत बाटे, तू अपने में लेके चली आया छोटवार में। अरे तब ई छोटवार आले देखे कि मड़ई लगल है पहिया पे, यही से लिया है पहिया पे तोहके। हाँ हो, बड़ा दिन जैसे होएगा रहा तोसे मिले। हाँ, हाँ? हमहू के तोसे बहुत दिन हो गया। सच्ची में? हाँ, सच्ची में। तबे हम कहली ना हाँ। कि आज बुलाए लेही आ चल के आज मिल लेही, नहीं त ना हमरे जानत है निबहरू ना हमेशा ताके झांक में रहत हैं। अभी देखा एक जगह से आए हैं ना कमाई के, अब दूसरी ओरी जाए के प्लान बाटे उनका। अच्छा। और कत्तो देवरवा हमार अगर देख ले ना त हो जाए बड़का फजीहत। नहीं, नहीं, चला मच्छरदानी घुस जाए, देवरवा ना देखे तोहार। चला मच्छरदानी में। हाँ। ऐसे लगा लेवा जाए ना। हाँ, हाँ, ऐसे ही, हाँ, ऐसे। जना ढका जाई। हाँ, कौनो देखबो न करी। देखबो न करी, हाँ। हैं? हाँ, ना? हाँ। ओकरे बाद जाए ना, पहले हटावा के, बड़ी गरमात आटे। बड़ी गरमात हो? बहुत। गेनो ओनो नहीं, पंखा उंखा भी ना लगल मड़ई में। एक ना काला पंखा लगवाए देही। हो, कौनो लखत हन का? कौन हो? ओ हो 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 हो, ई का होता? ले भाई, देवरवा आई है। देवरवा आई है? ई के है? आय? ई के है? ई? हाँ। ई भैया है ना हमार। भैया लगे मच्छरदानी में का करत है? अरे, त ई घाम लगत आ, यही से आए हैं, इनके बुलाए हैं। हाँ, निरावत, अब जात है निरावे ना, भैया आ रहे हैं, तब वहीं बैठ गेली लेके। अरे, कौन भैया? तोरे कितना भैया है? अब कैसे बताई? दिन रात फोने चपकल रहत है, जोने रात आवा घरे, भैया से बतावत ही कैसे। जल्दी से घरे आवा। आज तू गऊ? आय? आवा घरे। आज हम गए। नाही, काहे के जइबू? आज तो है ना? हाँ, हाँ। लेके चली तब तोहू के आज पिटवाई दे। नाही, नाही, जिन पिटवा हमके। हैं? न पिटाबा? नाही। काहे हंसत है? जब देखा तब मुस्कियाते ही तो रहत है। मुस्कियाए में तो हो ही गए बवाल। तब अब रोई? का होई? अब रोवा चाहे गावा, अब तो हमर वही के बाटे। अब हम जात हिला। ठीक हो, हाँ, जा। जाई? जा। हाँ, ठीक है, तू यहाँ से चोरी से निकल जाने, अब है, आज बोला के लेके आवत होई ना, तो केहू नहीं आ ठीक, हम इधर से निकल जाती, तू इधर से निकल इधर से जा। भागा जल्दी, भागा जल्दी। हाँ, तहू जा। हाँ, जल्दी जा। हाँ, जा। हे भगवान, अब का होई? आज घरे लागत आटे कुल नसई होई। जोन्हरियो ना निराए है, आज लात खाए जाबे। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, दोनों मिलके कहे तनी आवा हमर राजा। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, दोनों मिल, हे! अरे, तू यहाँ बैठ के गाना गावत है? का भल? का भयल? हाँ? भौजी हुआँ का करत हिन? का? भैया आलन उनकर। भैया? हाँ। अरे करे, ओकर तो एको भैया ना हन। जौने निरावे गए रही, भैया हमारे मड़ई में बैठ के बात करत ही, मच्छरदानी लगाए के। करे, कवन रहल, चिन्हले है? हम ना चिन्ही, दाढ़ी ओढ़ी रखे रहे, गमछा ले रहे। अरे बाप रे बाप, ओकर तो कौनो भैया ना हन आज तक अबहीं एको। हमसे, हम पूछे के हैं, काथन भैया आल हैं। हम चला आए, कहे चली भैया से बता दी। अरे बाप रे बाप, चल चल चल, जल्दी चल, जल्दी चल। चला। चल चल चल, जल्दी चल, जल्दी चल, देखी कहाँ हौ। खुरपियो ना लियाए, ना हसुआ लियाए। हाँ, अगर आज अबहे आउतो होइहैं, लागत आटे आज जिंदगी बचे उचे ना। हमही गलती कैली, झूठा बोला लेली ससुरारी में। ससुरे में बोलाए ना होइत ना, सही रहल होते। नैहरवा मिलत जुलत रहा, उ बढ़िया रहल। ससुरे में बोलाए के बहुत भारी गलती कर देहे। अगर अबहे आइ जइहैं ना, आज हमार कुन्नसई बा, आज छोड़िहैं ना हमें। लागत आटे इनके चक्कर में ना ससुररियो से एकदम हमार तोड़ तोड़ान होई जाए। चलत हई ढेर के घसिया कर लेबा, का जाने घसिया देख लेइहैं ना, तब बहक जइहैं। नहीं तो ई जवन एक नद्दी गाड़ा निबहुरा बाटई, जवन है कि किसनवा, उ तो जाई कुछ औरी चढ़ाए बढ़ाए देई कि भौजी लेके हई करत रहिन, हऊ करत रहिन। और जान जइहैं ना, लतियइबो करिहैं हमके। आय हमरी माई अइतो बाटेन लेके, अब का होई? अब चला देखा थिला ना, आवे। करे, उ तो वह घास करत ह, त कहले ह कि मड़ई में बैठ के कलाकांड करत ह। अरे अब भैया मड़ई में बैठी रही, अब एक घास के लगत भगा दिहिन। तो झूठ उठ त ना बोलत है का? नहीं, झूठ ना बोले, तोहार कसम। हाँ? हाँ। आ पूछी। चला। चल। आ पूछी, आ। अरे का समस्या? समस्या? अरे तपस्या। का? का कहत हई? का कहत है? भैया ना आ रहे हैं। सुने तोर भैया लन है कौनो? हमरे कहाँ भैया हन हो? अरे वो तो बतिया मुँह कहे है। अबे कहीं ना बैठी रहू मड़ई में भैया के लिया के। देख ला, ये दिन दहाड़े ही झूठ बोलत हन। तू तो जाना ला ना कि हमरे कौनो भैया ना हन। वो तो हम जानते हैं, लेकिन कहले से मड़ई में कानी कौने के लेके बैठा लैले, कहत हो भैया हन। अभी सावित्री बन जा दन्ना से। कैसे सती सावित्री बन जा? आय? का तू कुत्तू ना कैले होबा अपने समय पे? देखा का बोलत है। फिर ते अकलंक तना लगाव से का झूठ है? अरे झूठ बोलत हन। हाँ? झूठ बोलत हन। मेरी सुनबे करबा, झूठ लगबे करी। इनके देता काहे दू तीन ठे नेहुरिया के? करे ते हमार इतना गांव जवार में इज्जत है, अतः बेइज्जत करत है हमें। हम जौन देखे हुए बतात, हम झूठ ना बोल। झूठ बोलत हुआ। ए देखा, इतना घास कैले इला। देख, ई का हो, इतना घास करे में कम से कम 2 घंटा लगाला, अतः कल मड़ई में बैठल हो। ए देखा, ढेर ना चिपड़ चिपड़ मत बोलल करा। एके पहले ना लतियावा, लतियावा। अरे, तहू मारा एके, तहू मारा पहले। तोहार बेइज्जत कैले से ना। काहे? बतावा। का? अरे। मारा, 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 छोड़ा मत, मारा। ऐसा निहुराई के देता कहाँ ना? हाँ। दुई के ला। अब तू यहाँ से भाग जो। हाँ, हम जात दिखाए जिन अब। बताओ तो इतना बड़ा बेइज्जत करत है। हम जात, देखा कै दिन तक बचत ही। बचावा। बचावा। चलते घास उठाओ, लेके चल। चल तहूँ तन्नी से बोझा ले ले है ई। हाँ, बच गए, बच गए। नहीं तो आज ना हमारा कुन्नस होई गए होत, जम के निबहुरा के लतिवाई दे है, आज चलो उनके खनवो न दे भाई।